हमार ननद हम चाहे मारी चाहे गरियाई, तू के बना तू बोले वाली? देखो, काहे ना मारा गरिया? काहे मारबू गरिया? तू के बना तू बोले वाली? हम चाची आई होगा और का बनी चाची? ओए बिट्टी, हे। तू कब से केतना सोवत या, उठा पहिले बताई। अरे तो वहीं क्या है, सोए है। अबहीं का सोवत, काम धंधा दुआरे पड़ा बाटे, कम से कम हाथ तो बटाई लेवा करा। हाँ, तो अभी कमवा करके आए हैं, सोचे कि थोड़ा देर आराम कर ली, फिर अब कमवा कर लेबे का बुआ। हाँ, जा कुल बर्तन धरा बा, ओका माज धोई आवा। चल, अबे माज लेते हैं। चला, अब्बे ना, अब्बे जा माजा, केहू आवे वाला बाटे। बियाह शादी हो गया, करतब बनाए के रहतू, ससुरे पड़ी रहतू, नहीं तो यही आराम ससुरो में हेरत रहो, तो करबू का? रगड़ा अब फ्री में तोहे बैठाई खियाई, इतना केहू के ना धरा बा तोहे फ्री में खियाए केहू। ऐसे करतब रहा, मनसेधू तब काहे बैठी बैठे चापत रहिन जवन हउए। बतावा, इतना निक के मनसेधू इनकर रहा, इतना रुपया पैसा लगाई के बियाह शादी किहे, बियाहे में दू चक्का गाड़ी देहे, चैन देहे, घड़ी देहे, अंगूठी दिहे, कौनो सामान के कमी नाई किहे, ओमर रुपया लाग रहा। आखिर तू अपने आप से का करे घर छोड़ दू? घर तो तोहे ना छोड़े के चाहत रहा। कायदे से घर बनाए के रहे होतू, अपन मोह बनाए के रहे होतू, आज हाथे पे रहतू, हाथे पे। जैसन करे उ भोगा, चला रगड़ा, फ्री में थोड़ू खियाई बैठाई के। का बताई, इतना काम करे के बाद भी कहतिन, "हई काम कर ला, हऊ काम कर ला।" छोड़ के देख लेइन हमें सुतत की लेटत की, "चला हऊ काम कर ला, हई काम कर ला।" का बताई हम, इतना काम, सही बात है, बिना माई के ना रहे पे ऐसे इज्जत ना होते। का बाबा? आज हमार माई होतिन तो हमहू के समझाइतिन, बुझाइतिन, करतिन। बिट्टी। का भवा, का भवा, का बताई? का बरबरात हो बहिनी, कर ले। एक हमार भौजाई है, इतना काम करे के बावजूद भी। का भा बिट्टी तोके? का बताई चाची, माई ना आइन। हाँ, उ तो दुख बटबई की। हमार भौजाई हो। हाँ। भाई बाहरे रहत हो, भौजाई जैसे मन तैसे कर लेत हो। का भा? सुबेरे उठा, खाना बनावा, खियावा, ई करा, उ करा, बर्तन मजा। थोड़ के देख लेइन हमें लेटत की, "हे, हे, चला, आज ससुरे से ऐसे है, तबे तो हमार फायदा उठा लेत हैं।" तो का भवा, कुछ बोलिन है का वो? थोड़ के देख लेइन लेटत की, तो कहियन, "चला जा बर्तन माजा, तो हई करा, तो हऊ करा।" कुल काम करके निपटा के गए हैं, थोड़ के सोचे आराम कैली, लेट ले, तो नाही चला, चार ठे बर्तन हो। केकर फोनवा आवता? फोनवा देखी, ई हमार सहेली है, अपने सहेली से सब दुख कह देला, कैसे कही यहाँ के हो? कैसे कही? का बताई? तो ई नाय, तो भैया से नाय फोन करके बोलतू का? भैया के बेटउवे मरे ले आए, बस करबू का? बस में करे हो भौजैया, तो कहाँ से हमार सुनी? कहाँ बाऊ? पता नहीं कहाँ बा। हम देखा, एक बात कही, सुना, एक बात कही, कही? बतावा। बोलू जिन। ठीक बा। हम तो बतावत है, जब सुतरी बे ना, तबे से हम एके जानत ही, बड़ी हरामी बे। हमार माई रही तो हमार बहुत ख्याल रखत रही। हमहू सोचे हमार भौजाई आई, सबके भौजाई के देख के हमहू सोचत रहे हमार भौजाई आई, हमरे माई नियन मानी, हमें खियाए पहिनाई। ये चीज तो गलत कर दी जाई थे ना। माई लड़कपन में जल्दी जल्दी बियाह कर दीन, एक तो उ पागल, पगलेट, कुछ कहा तो आए बाय करला। हाँ। अब सब लोग पैसा के लालच में बियाह कर दीन, हमार जिंदगी नरक कर दीन। अब हम ओके किहाँ ना जाब, तोसे बतावत है, हम ओके किहाँ ना जाब। अब यहीं रहब, चलब चूल्ही बर्तन करब, दुइ पैसा कमाइब। अब ऐसे तो कमात हइये है। ई नाय करत तहु कवन इज्जत देत हईन तोहई। जाए दे, बड़ खाली महारानी की जिंदगी जिए चाहत हईन, सोचत हईन, जानत हईन तोहार कुल बिगड़ा बिगड़ा हुआ बा। जाए दा चाची, कल के दिन हम चल जाब तो तोरे ऊपर हावी हो जइहन। का हमरे ऊपर हावी? हमरे ऊपर हावी होए, कनपटी सुलगाई देबो नहीं। अघाई जाई हमसे पंगा लेही बिना मतलब से। पर ऐसन उन्हें करे कि ना चाहे। से कहिला, भवा करा, भौजाई हो, ओके हिसाब से चल, तोके वही जिंदगी बिताओ, हमार जिंदगी यहाँ ना बीती अब। केकर जिंदगी बीती बा जो नहीं बीते? जिंदगी ना बीती। ओ निबौरू कम थोड़ी है, मेहरी गुलाम भा है ना। आगे समझ में आई, अबहीं ना समझ में आवत है ने, जहाँ एक हक दू ठे समनवा आई, समझ में आई। जाए दे। हमार नालायक को का बताई। कहत ही दीदी जब तक रही नहीं है, तब तक इनके बोले की हिम्मत नाहीं पड़ा है, ठीक है? ओ नाहीं है तो इनके ढेर दांत जामी। हमरे माई के बहुत याद आवत है चाची। जाए दे, तू टेंशन जिन लिया करा। आज हमार माई रहते तो हम लोग समझते। तू ऐसे जिन उदास हुआ करा। का भगवान, तू उदास जिन हुआ करा। लिया। उदास जिन हुआ करा जानू। का करबू, नैहरवा में उहै सिखाई गई हैं कि हाँ, कैसे कैसे बोल जात है, छोटवारे बड़वारे से हचर हचर लग जइहीं। इनसे उनसे बतलाइयन, हमार ननद बड़ी अच्छी है, बा वैसे बा, वैसे बा। हाँ। अब घर में हमार पूरा उतार लेथिन दशा। कुछ खाओ कि नहीं? का खाबे, कुछ अपना खाए लिहिन, पता न कहिन बर्तन माजे के, चली जल्दी से बर्तन माज ली, अब्बे देख लिहिन हमने, तो कहियन बैठ के माई ये बतियावत हऊ, ये तोहू के ऊपर होई। बड़ी आफत बा बहिनी। अबहिन बर्तन माजे है, कपड़ा धोए, आपन लुग्गा धोआवत हिन, बतावा। और तू धोवत हू? का करी, खाना न देइयन ने फिर। का करी, लुग्गा धोआवत ही, खाना बनावत ही, पोछा लगावत ही, कुले करत ही। का बताई हम? नरक बा। है? ये बात तो परपंच करत या, बर्तन मजाई धोवाई गया? नाही, जात ही बा, जा बर्तन माजे, उठा। जात ही बर्तन माजे, चाची मिलिन है तो तैसे हाल चाल लेवे लगे है। हाल चाल लेवे लगू, कहू पसरी रहू भाई, हाल चाल लेवे लगू। नाही, जात ही, जात ही माजत ही। हम माजा तुरंत बर्तन। जात ही माजत ही। और चाची? और चाची का, चाची बोले? हाल चाल तो हमार ठीक, पर तोहरे चाल नाहीं सही लागत है। कैसन चाची ऐसे बोलत हो, काऊ नाहीं ठीक बा हो हमार? अरे तू अपने नंदी संगे ऐसे करत हो, अच्छा लागत का तोहैं? काऊ करत ही है? दीदी हमरे रही तब तक नाहीं तोहार कबो मुँह उभरा है, अब तू बड़ी उनके साथे आते करे हो। चाची तू झूठ है, तू गलत समझ हो। अब जान तू, अब सहूर बिटिया हईन, ननद हईन, अब जान तू नैहरे में सहूर ढंग ना सिखाई, बिहान अब जान तू यही तरह गई हईन, छूटे छूटा हो ये वाला बात। तब तू आओगे नहीं हो, जौन मन में आवत तौन बोल के निकल लेता हूँ। अच्छा, एकर मतलब तोहे कुलो बताई है का, का का हम बोले है? का का हम बोले, ये सब बोले ठीक ना है, पता है? सोचा पहिले, अब उन्हें बैठाई खियावत या ससुरे वाले पहुँचाई दे हैं, काम न खटिए, जांगर खियाई जाए। वही बात बा ना, जब मनई बना रहा था ना, तब केहू के दांत ना उभरत, जब बिगड़ जाता तो ओके लगत है सब परेशान करे। कपारे चढ़ाई के ये रखत करो, तब आज ही दिन देखा ही पड़त है ना, ससुरे में ठेकान लागत। जब बान तोहरो बिटिया, जब केहू ऐसे करे तोहरे बिटिया संगे, तब पता चले। अरे जा तू, हमरे बिटिया संगे ऐसे केहू करे? नहीं। गर्दनवा धई काट लेब, हमरे बिटिया संगे होए। तो उनका माई बाप रहा होते हैं ना, तब तो हो बताओ, गर्दनवा धई काट लेते हैं। हाँ, बाऊ तो माई बाप ना ले जानते बियाही जा, कम से कम कपारे से जीव छूटत था हमरे। जा ले। काहे कुल लेत हऊ बूढ़ा बुढ़ऊ के तू बियाह करब हम? नहीं कह दे ना, दोबारा कह दे। इतना सिखाए हो वो बिटिया हो, कितना वो आगल पागल हैं, तू अपने ससुराल जा रहा, अपने परिवार में मिलजुल के रहा, आधी खा, टुक्का खा, इतना सिखाए हो वो। ई ना जब केहू के रात दिन लात घूसा परे तुरई लेबू। त का करब, कहा नाहीं ना, बियहती घर, बियहती घर, उन्हें छोड़े के नाहीं चाहत रहा, अपने ससुराल रहा ही चाहत रहा। तोहरे मुँहे लगबई बेकार है, कुछ तोहे बोला ना, कम से कम ओकर दिन देख के अपने लगे रखे रहा ओके। तू अपन पहले घर चलावा करा, हमरे घरे जिन आवा करा, ई कुल समझौता करावे, ठीक बा? समझौता करावे। हम काव करते अपने ननद के संगे, काव नाहीं करते, तू के हो तू बोले वाली? के होइत है? का चाची सास है, तोहन पता ना भी के होइत है? हाँ, तो सास यौ ना, हमार सास ना यौ, हमार सास ऊपर गई। चचेरी चचेरिये होती ना, आपन कभो ना बन पाई, ठीक बा? का से दीदी रही होती ने, तोहार आज मुँह मरतिन भरता हो जाता है। ये कुछ सुने बिना हम बैठी रही हैं। कैसे मारी हैं? इतना माई बाप दहेज दे हैं, हम अपन बाल बच्चा खियाई और भाई जब सारी कमाई पढ़ाई में तो लगा दिया, सब तक कुछ बनिन नहीं। तो हम भैया हम पढ़ के हम बड़ा बड़ा सपना देखा रहे, मास्टराइन बन जाम, डीएम बन जाम, काऊ बनिन? ई नाई, दाल भात के चीज थोड़ी है, बस साना खा होई गया, टाइम लागत कोनो चीज में। कुछ नहीं, मुँहे करिखा तो लगाई दी, जाती पढ़ाई जाई, दू लड़के चार लड़के से बतियाई, रान पड़ोस नहीं बताओ। जरूरी ना जो लड़के से बतियात हैं तो ओकर संगे पटाई नहीं है। का जरूरत बा बतियाई भी ना? का जरूरत बा? जब कॉलेज में जात हईन, आवत हईन, सबसे दोस्ती रखे के पड़े। अच्छा। पता न कौने जुग में जियत हो। तब तो तोहू अपने उम्र में रखे हो, दोस्ती करे हो। फालतू बोले कि मारा बच्चे से मोटुड़ी है बहाई। कैसे मार देबू? तोसे बहस करब बेकार है। अपने रहिया फाटत क्या? फाटत का तोहार फाटई। बोलत बोलत बढ़ी जात है। आपन घर ना संभारिए। दू दू ठो बिटिया हैं, ससुरे गई हैं, जौन जौन करतब कई गई हैं। ये चल लड़किया से बतियात रही, वो सोचत है अब एनहू के ऊपर नजर डाली। तो हमन ऐसन ना होई देबै। और ये माई देश के बतावा पसरी रही उठाए है, के काय बर्तन माजे के आई ये चाची के लगे। चाची माई बड़ी निक जा, चाची माई से कहीं शिकायत करे जवन हो गई। देखी तू कई दिन से चाची माई शिकायत करा तो तोहे तो हम अब देखा तोहर का हाल करी था। अबे तोहे कमाई हम सोचत रहे जाए दे, जाए दे ना, घरे काम करवात ना, तोसी खेते बारी कुल खटवाई। कहाँ गऊ तू? तोहे बतावत यही अब माई नहीं जाई चाची दागई। हेलो, हेलो, अउ बहिनी, कैसे बाटू? हमरो ठीक बा। अच्छा, कहाँ बाऊ? घरे बाऊ, कहीं और? अच्छा, चला ठीक बा। का बताई हो, हम लोग इतनी निक के सहेली रहे, स्कूल में जब पढ़त रहे, इतनी निक के सहेली रहे, तोरे घरे वाले देख ताक के शादी बियाह करेन, तोहार दुलार इतना निक के, तोहे इतना मानत है, घुमावत है, टहरावत है, जौन कहा तू कुल देत है, लियावत है। अब हमार माई जल्दी जल्दी में बियाह कर दीन। बाऊ इतना पियत रहे, सोचेन बिटिया के बियाह कर दी, जल्दी से चल जा ससुरे, जल्दी जल्दी में कर दीन, आदमी निकल गल पगलेट। अब ओके का बताई भौजाई, एक बात वैसन हमरे साथे करत है अंत। मन करत है कभी कभी जाके मर उर जाई। का बताई हो। अच्छा ठीक है, चला। का हो ए? ये कैसी लगी पड़ी हऊ फोनवा में? तू कौन भतार से बतियात हऊ? सहेली से बतियावत ही भाभी। सहेली से बतियावत हऊ? हाँ ठीक हो, रखा, बाद में फोन। सहेली से बतियात हऊ, लवंडा से बतियात हऊ? लवंडा से ना बतियावत ही भाभी, सहेली, बम्बई वाली सहेली फोन करे रही, हाल चाल लेत रही, वही बतियावत रहे। अब कहो, तोहरे लाज ओज आवत है? का भवा? अब तोहई बतावा, तोहई ससुरे से अपने चली आई हो, बैठा खियौतो है, और उल्टा बेरी हमार शिकायत गावत हो। का कहे? का कहू चाची स्कूल जाई के? चाची कुछ तो ना कहे है। कहिन तब कुल मार हमसे, तारे ऐसे ऐसे ओके सतावत हो, अगर तू बर्तन ना मजबू, लड़किया लाग हो, तू चूल्हा बटोरबू, सैतबू ना। भाभी देखा, कुल्हे करत ही, तू हमसे इतना, जितना हम करत ही उतना तू हमसे करवा लेत हऊ। और कोई के देखा, बगलिया के केहू हईन, देखा कितना दीदी दीदी करे के। आपन देखा, बगलिया के हईन त बगलिया के नाई ससुरे से जाई चली आई हैं। बगलिया के देखा कितना मानाला, ओकर भईवा के गाड़ी बैठा के लेके जाला, घुमावला, टहरावला, यहाँ लेके जाला, वहाँ लेके जाला। अच्छा, तब सोचा तो हमार भाई मैं घुमावई। हमार भाई ना हो तो हमरे संगे ऐसन करत हऊ। चला। भतारे के लगी रही हो तू, रोज जातू बजारे, तोहई इलाहाबाद, बनारस चारों ओरी ले जात घुमावत, घूमतू खूब। हमार माई बियाह कर दिन, का बताई। बियाह कर दिन। माई बाप जब हाथ पकड़ाई देन ना, आगल पागल रहा, तोहई बितावे चाहत रहा। हम सोचे रहे हमरो भौजाई आई, निक के आई, हमें मानी जानी, हमें का पता। भौजाई खराब बा, तबे जाए जाए शिकायत करत याऊ ना आरी बगले, तबे जाए जाए सबकर कान भरत याऊ। चाची देखा, माई समान होलिन, अब उन्हीं से कहे, अउ कैसे कहे, अउ कोई से कहे का? माई समान होथिन चाची, तो जातू कहन चाची लगे रहा। आजकल जान तू केहू केहू भलाई चाहत है? अरे चाची आई ना हमार। चाची था हमार, तो कितना सुनाइन गचर गचर, तो हमसे करीन इतना। वही लग के तू वही हो, तुम बताइए ना। वही लायक का हई हम। काऊ कहू हा, वही लायक हई हम। का? इहे कुल करू, इहे करतब रहा। जौन ससुरे से तू का, ओका पागल बनावत हो, बहुत सही, पागल तू हऊ। मोबाइलिया में कनी का ये गड़ाई रहत हो? मोबाइलिया में कुछ ना, ऐसे देखत रहे वीडियो ना देखी। हम तो कहत ही तू मोबाइलिया रख दा। अगर तोहार भाई तोहे पढ़ावता तो तू पढ़ा, चाहे तोहार पढ़त तो है, दिमकिया में लगावत है, तो तू बर्तनवा मजवावे लगत हऊ, तो घर बटोरवावे लगत हऊ, कपड़ा धोवावे लगत हऊ, का बताई, का करी? कुल तो कमवा करवावत है, लेकिन मोबाइलिया ना छूटत। मोबाइलिया तो हमेशा ऐसे देखत रहबू, ऐसे करत रहबू। कुल कमवा तो करवावत है। काऊ करवावत है? कुल काम तो करवावत है। आवत तोहरे भैया का आज हम बताइत ना कि जाई के जौन हउआ पड़ोसी वाली चाची से ऐसे ऐसे कहत रही। का कहे चाची से? कहीं नाई कहे हउ, बिना कहे वो हमें मुँह पर जवाब देते हैं, कहती, "अरे आ दीदी होती त ऐसे तू ओन्ना कह के निकल जातू।" काऊ तोहई हम ताना मेहना मार दे है। अरे घरे काम रहा, घरे काम ना करबू? पूछत देखी चाची का कहा। जा तू काहे पूछा, मैं डर लाग बा का? नहीं, चाची से पूछत ही, चाची। ओ बहुत बोलत ही, हर रात ही। नहीं, चाची से पूछत ही, चाची हम तोसे का कहे जो मन त तेज ही है, पूछ पूछ हुआ करवावे भी ना, जा नहीं, पूछा। तुम कुछ कहबे ना करे उनसे, हम चाची से पूछत ही नहीं, देखी चाची का कही ने तोसे। जा पूछ तू का ना, डर लाग बा का हमें? हमें का डर लगी? खाई ले जाई हम। हमें का डर लगी? के तू सब ये खेतवा में पंचायत करत आई गई हैं, कैले पंचायत। हैं? का चाची, तोसे का कहे हम? का कहू भैया? का कहे तोसे हम? कौन आग लगाए है? का इनसे कहू है? ये हमसे लड़त है, बतावा। हम तोसे कहे, हम तोसे कहे ने भौजाई माँ निक के हैं, ऐसे हैं, वैसे हैं। कातिन जौन तू चाची से कहू, तो आ चाची को बताई नहीं। जेकर कर्तव्य जैसे रहे, छुपत थोड़ी ज्यादा दिन। काहे ना छुपत, आ उहा ये गचर गचर करे जवानी हउए। तू के बनत हूँ हमरे घरे को आदम बोले वाली? हाँ। ये हैं चाची हैं ना हो जाई हैं। चाची हैं। चाची हो तोहर माई है, हमार माई है। सास है। हाँ, ककिया सास आइन रहिन त रहिन। चचिया हमार सास नाहीं है, तो ककिया सास के ऊपर कौन दहगर करी खा, हमार ककिया सास ही है। कंट्रोल करके बोला करा, ठीक है? काहे ना? हाँ। हम ना कंट्रोल करब। ना कंट्रोल करब। हमार ननद, हम चाहे मारी चाहे गरियाई, तू के बने बोले? देखो, काहे ना मारो गरिया? काहे मरबू गरिया? तू के बने तू बोले वाली? हम चाची है ओकर, और का बनी? चाची है? नहीं। इतना दिन ना चाची के माया देखाओ कि हाँ बिटिया रोवत गात रही पढ़ाई में, ना कबो 10,000 रुपया दे दिला बिटिया तक पढ़ ले। पूरा प्रॉपर्टी तू हड़पे हो, पैसा हम देबे, द कुल हम अपन पढ़ाई लिखाई बियाह कर लेबे ओकर। अरे राम रे। अरे राम रे। हम निर्बसिया है ना, तो है प्रॉपर्टी पूरा लिख देबे। ज्यादा चाची मत लड़ा, ज्यादा ज्यादा मत लड़ा। तो आई कुल करता ही हो। ज्यादा मत लड़ा। तोहार मुँह कुछ नहीं करता। नहीं, हमार मुँह ना का करते, काऊ हम की आ जान तो हमरे मुँह चढ़ जाती है। लगी यही नहीं है। जब देखा तब तू मुँह उठाए चली आवत हू, तोहर लाज आवे चाहे। देवरानी के बिटिया, जेठानी के बिटिया, वही अपने बिटिया के, वही अपने बेटवा के बिटिया के, चाहे नाती नतुरी, चाहे जवन कहू। ज्यादा और हमरे परिवार पर हमरे जिन उठाव करा। उनके ज्यादा। बड़ा चाची करी जाओ, आज से चाची से बोलो तो और हम जबान देख खींच ले, समझ लो। ए, तब का तोहार जुबान बची रहे ना। हाँ। गुतर गुतर इनका जुबान चले लगी, देखी जा। ज्यादा तोहरे चढ़ाई से चढ़िन ज्यादा, नहीं तो बहुत अबे ये ना भैया संझा के तो मैं मरवावे लगी हैं, चला। ऐसे कैसे मरवावे लगी? नहीं, कहीं ना आवे तो ऐसे तोड़ दे भाई। अबे संझा के आवे का जा बड़ बड़ बार हम कुछ बोलत ना है ना, तो बात तोड़वा दे तो हैं, समझो? बहुत ज्यादा ही बोला ले गई हो। गुचुर गुचुर गाला फरकत आइन। चाची के लगे गई हो, जा देखे के तोहे चाची कै दिने रखत। ई माई भाई आइन, बतावे एनकर कैसे गुचुर गुचुर जुबान चलत या गचर गचर। आई हैं, चाची के पक्ष लेके चलत आइन। वही बियाहे में चाची अलगे रहीन, अरे हम ना जाबै, हम ना जा, बियाहे में ना आइन, बियाहे में ना आइन कि हम ना आइब करे खाए जवन हो, अलगे है त अलगे रहा भाई, अलगे के ताव देत रही ना, चाची के सहारा लेके कूदत हो, कूदा देखी कै दिन कूदत हो तू। अच्छा, हमें 100 रुपया दे दा, जाती बाजारे। 100 रुपया जा चाची से मांग ले, जा चाची से मांग ले 100 रुपया ना, हमरे पैसा ना आए ने। 100 रुपया दे दा, जाती बाजारे, अब सामान खरीदे के बा। कौन सामान खरीदबू? सामान खरीदे बा, ले आओ तो देख लिहू ने। हमरे पैसा ना आई ना, वही जाके अपने चाची से मांगा, ठीक बा? हमरे पैसा ना आई बा। देखा भाई, पैसा मांगा तो जा चाची से मांगा, चाची से शिकायत कर दिए तो कहा थे चाची से शिकायत कर दू, पैसा मांगा तो कहा थे कि जा चाची से मांगा, शिकायत करे बड़ी तेज मिर्चा लग गए। जाए दा, रहे दा, चली हमहू भैया दू ठे बर्तन माज ली। ठीक है, दीदी के रहे पे इतना इनके भाषा ना नहीं करत रहा, पक, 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 जैसे माई हुई जाती ने हमार। यार, हमें का दूसरे का चाची? का भैया? ढील निकलत हूँ। पंचायत निपट गया उनकर? का बताई चाची? का भा? दा ढिलिया निकाल दे। रात बहनी ढील जी निकाले। देखा तू चाची, 100 रुपया मांगे रहे, दीहिन ना है। तू मांगू है? हाँ, 100 रुपया मांगे, दीहिन ना है। काहे? अब अपने बिटिया के निकाल के दीहिन है कि जो सामान ले ले, हम कहे 100 रुपया दे दा। जाए के बा मार्केट, तो हमसे पूछत हिन का लेबू मार्केट जाके। अब उनके कुल चीज उनके का लेबू बताओ, उनसे बता दी हम का लेबे। नाही, उन्हें हर चीज के ना। अपने बिटिया के दइहन तो नहीं बोलिहन कि का लेबे, का नहीं लेबे, धीरे दे दइहन। और अरे तो उनकर खुद के बिटिया है। और बतावा हमसे, हम कहा थी कि भौजी 100 रुपया दे दे, तो कहा थी कि का करबू 100 रुपया, जावे चाची से मांगला। कह दे तो तुम्हें बिना जहर लियाऊ। बताओ, हमें सामान लेवे के रहा, 100 रुपया मांगत है, देत नाहीं ना, वही अपने बिटिया के तुरंते हमरे सामने निकाल के दी ना, हम मांगत है, कहते हमरे पास पैसा ना बा। तब आई हो तू, हमसे मांगे हो तू। ना भैया, ये कहियन कि चचीवा चढ़ावत हो, तबे हमरे खिलाफ भड़कत हो। तब सही कहत हो, उनकी के नहीं, जैसे उनकर दिमाग बा, हम भड़कावत थोड़ी यही है, अच्छा समझावत है तो ना भड़काऊ तो उनके वही बुरा लगत हो ने। बस 100 रुपये चाहे? हाँ, बस 100 रुपया चाहे, उ ना सामान लेवे के रहा हमने। रुक जा, ला पकड़ा। और सुना पहले, देत है बताऊ जिन। अरे बताऊ जिन, कोई से पता पा जाइए तो हमार झोरा ऊपर पर मरिहैं। हो जाए ना? हाँ, हाँ, हो जाए। हो जाए कि और देई? इतने में तो हो ही जाए। पकड़ा ही हो। और कौनो नहीं ज्यादा। नहीं पकड़ा? रहे दा। नहीं ला। कौनो और चीज जरूरत लागे, ले लू सामान और बताऊ जिन ओके कुकुरिया की है। अरे नाही ना बतिबे, हाँ। नहीं तो फिर कहियन उहे हो सब। कौनो खाए वाला चीज लेके है, का करे के है, अपन कुछ खाए पिए, बाहरे जाओ, खाए पी के चली आवा करे। पैसा एकरे आंखें देखाओ जिन, यो पैसवा छीन ले। नाही। इतनी चंट मेहरारू आज तक हम कबो देखे ना रहे, पता तो है? हमें ना पता रहा, नहीं तो हम अइबे ना करे होती। अरे का करतू बहिनी, उहाँ मरतू का? तो ऐसे अच्छा रहा कि वैठन दू रोटी खाइती, कम से कम सुकून से रहती। का सुकून रहा तू उहाँ? मार नहीं आवत रहन उन्हन, वैसे कौन सुकून रहा? यहाँ से अच्छे तो रहा। का उ कहे? कहाँ ना बे, महतारी बाप के न कुल करे के बावजूद भी। महतारी बाप न रहे के वजह यही है कि नाहीं है तो ये सब अपने मन के भई हैं। जितना भैया कहलेन, उतना ऊ करत हैं। गाड़ी के अंदर कमिये बिया। आ जितना ई कहियन, उतना भैया करत हैं। अरे ना करी। हमार एक ना सुनतेन, अरे और ना बतइहन। मेहरी कहा ना करिही तो मेहर लाते न मारे। एक बात ना सुनिए, सीधे कहियन, जा अपने भाभी से बोल। कोनो चीज के टेंशन जिन लिहा करा, हम हई ना, कोनो चीज 10, 20, 50, 100 चाहे तो हमें बोल दिया करा, ठीक बा चाची। चला हम जात ही बाजारे, तई जाके बा सामान लेवे, और सामान लेके आई थे तो फिर ओकर बाद फिर तोसे मिली थे। चलो जा, तब सबेरहा लौटी आओ, हम बार और बांध घाम हो गए बा, जाई थे जल्दी से लेके आए, नहीं तो अब्बे पूछे लगिहन कहाँ गए। हाँ, नहीं। फिर अब्बे खोजे लगिहन। जा, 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 जा। चलो ठीक बा। जा, आराम से जाओ और जल्दी आओ। ठीक बा, ठीक बा। हाँ, हम हो जाते बार और बानी वहाँ से।